मनवा में उठाता रे खुशी के लहरिया, भेजा माई लाई चूरा, आई गे खिचरिया। मनवा में उठाता रे, मनवा में उठाता रे खुशी के लहरिया, भेजा माई लाई चूरा, आई गे खिचरिया। भेजा माई लाई चूरा, आई गे खिचरिया। भेजा माई लाई चूरा, आई गे खिचरिया। अरे मोर माई, अरे मोर रनिया, बहुत मोह लाग रही माई तुहर, बहुत मोह लाग रही। अरे हमार रनिया हो, हमहू बहुत महान रहन तुहका। सबके बहिन बिटिया देखत रहन बहिनी, हमरा दियरा कुल छत रहा, लेकिन का करी, हम बहुत मजबूर हयन बच्चा। त माई कहियो भैया के पठौबो नाई किहो कि कम से कम जाए हमार हालिन चाल लेहे आवे। अरे बिट्टी, अरे बिट्टी, अब वही भैया भैया नाई रहि गए। अब तोहार भैया मेहरी के कहे में लाग गए बहिनी। 3 साल ही होइगा माई, हमरे दुआरी केहू गवा नाई ना, न घुघुरी खिचड़ी लइके, न कौनो त्योहारी लइके। अरे ना त्योहारी लइके जाए, घुघुरी खिचड़ी ना लइके जाए, कम से कम हाल चाल त पूछ लिया कि हमार बहिनिया जिंदा बा कि ना जिंदा बा। अरे हमार बिटिया, हम बहुत मजबूरी हई, हम कही थी त हमार कहवा मनबे नाई करत बेटउआ। तुअर भैया एकदम वही अपने मेहरिया के कहे में चलात है बहिनी। अरे हे बड़की जिज्जी, हो वहरिया देखा, चटकीला का बूढ़ा और चटकीला का नंद, दोनों जनी बहुत रुआवतिया हैं। अरे कहाँ दखिनाही, कहाँ? ए उ का न जिज्जी, अगवा पुल्हा के लगा। अरे हाँ तो दखिनाही। हे चला देखी तो काहे ताई रुआवतिया हैं। हाँ जिज्जी चला, दोनों जनी बहुत रुआवतिया हैं अछाना धार कई के। आज खिचड़िया के दिना काहे के रुआवतिया हैं? हाँ जिज्जी चला, इनके दोनों जनी के रवाई हमसे नाई देखी जाती बा। चला पूछा जाए काहे ताई रुआवत हैं। हाँ बहिनी चला देखी, पूछी तो का बात बाय। अरे हे काकी, कौनो हई बिदेबी परि गए बा? काहे के रुआवती है दोनों जनी? नाही मोटका दुलहिन, कौनो हई बिदेबी नाई परी बाय। तब काहे के एतना रुआवती है काकी? अरे का बताई मोटका दुलहिन, आज त्योहार के दिन आई बा, हमरे बिटिया किहाँ 3 साल से त्योहारी नाई जाए पावती बाय। आज हमार बहिनी मेला देखे के बहाना आई रही त हमका यही पुल बलाए रहिन मिले के ताई। उहे मिले आई रहन बहिनी। बहुत दिन के बाद बिटिया से मिलन, वही ताई रवाई आवती रही। दोनों जनी रोवत हई बहिनी, और का कुछ नाई भवा बाय। त कहो बिट्टी, फुरे तोहार भौजी तोहरे खिया खिचड़ी उचड़ी नाई पहुँचौतिन कई हो? कब्बो नाई भौजी, कब्बो नाई। जब से हमार दादा खतम होई गए, तब से हमार भैया कहियो हमरे दुआरे झाँकई नाई गवाए है। आही दैया, गजब हो जिज्जी। आही रे मोरी मैया, गजब भाई भौजाई हैं बहिनी। अरे बहिनी, तिवारी तो जाए चूल्ही भार मा, हमरे बिटिया के देखाइयो नाई जाते कही हो कौनो की जाए हालिन चाल ले आवे। अरे भौजी का बताई, हमार नाई खबर लेते कौनो बात ही नाई ना, लेकिन हमार भौजी हमरे मायू के नाई ढंग से देखतिन, ना इनका टाइम पे खाना पानी दिए, ना इनका सुई दवाई करावे। हम बहुत परेशानी रहत ही नहु, का करबै करी, हमहू अकेल मनई हई, अउ ओतना खेती बारी नाई ना, मेहनत मजूरी करी थी त गिदहरन का पढ़ाई लिखाई पाई थी, मौका नाई रहत कि आपन आई इनका देखभाल कई जाई। आज यही खिचड़ी के मेला के बहाना तिनची मौका निकाल के चली आयन है। बहुत दिन बाद मिलन अपने माई से, वही से भौजी हमरे बहुत रवाई आवत बाय। आही रे मोरी मैया, वस्ता चटकीला बहुत बहकाथिन, हमरे हे, हमरे हो, हम मैं तो ऐसी, मैं तो वैसी। अब बतावा, बहिन बिटिया खबर आई नाई लेतिन। और का जीजी, अपनी ताई तो हर 15 दिन साड़ी खरीदे, लहंगा खरीदे, कुल चीज खरीदथिन, बेसावथिन, यहर वहर जाथिन, अब बहिन बिटिया ताई खिचड़ी घुघुरी नाई पहुँचाए पावती रहिन ही। अरे बहिनी, का वही घुघुरिया खिचड़िया से तोहार पार ना होई जाते, लेकिन कम से कम एक ठू आशा तो रहत कि हमरे नैहरवा से हाँ केहू आए बाटे। का करी भौजी, मजूरी वजूरी कई के बटोरे रहन 500 रुपया, उहे लइके आए हई। अब यही मा से 300 रुपया अपने माई के दे अब्बे हमका देखते भर में हमार भौजाई जरी जाए। अरे बहिनी, का वनका हीरा मोती लूटि लेबू? देखते भर में जरी जइहैं, बड़ी भौजाई वाली बनी है। हाँ, नहीं तो। अरे हमरे सब केहू भौजाई होई, हमरे सब तो ना अपने बहिन बिटिया के साथ ऐसा करित। अरे त दुलहिन, तोहरन सबकी खान सबका सहुरवा नाई रहत। वही तो बहिनी आइ गए हैं, जैसे लागत बाटे कि पूरी जायदादिया वनही कुल लइके आए रही नैहरवा से, एकदम ऊ बनि गए हैं। इनके आगे बहिनी दुनिया में और कुछ बाय ना, अपने आगे केहू के ना जरतीन। हमार बिटिया बहिनी भूखन मरे चाहे जैसे रहे, कहियो ना कहतिन कि लावा नंदिया का हाल चाल लैली। अरे हे देखा, हमरे भइने बाबू आए हैं मेला देखे। हे काकी, तू चिंता ना करा, तोहार पतोह ना तोहरे बिटिया घुघरी खिचड़ी पहुँचवाइस, त हम पहुँचवाउब। ए बिट्टी, तू अपने घरे ना जा लौट के, चला तू हमरे घरे। आ यह देखा, हमरे सब बाजारी से कुल सामान खरीद के लइके आवत हई। चलत हई, तिले के लड्डू, गुड़े के लड्डू, ढूढ़ी, लड्डू, बतासा, खाजा कुल बनाउब। अब बिट्टी यही मा से बान्ह के तोहरे खिया पहुँचाउब, और हमरे जय नंदी है ननहु सबकी खिया पहुँचाउब। अब ओकरे बाद बहिनी संझक लइके चलब मेला देखावे, अपने भतीजऊ की ताई कपड़ा वपड़ा लई दियब, वही खिलौना वलौना लई दियब। कहो हमरे भइने राजा। ए जीजी, हम अपने नैहरे अबकी गई रहन है, त बहुत बढ़िया साड़ी देहे रहिन हमार भौजी, उहै उनका बिटाई पाए। ए जीजी, हम तो अपने नैहरे जाई दाई जाई तई साड़ी पाई थी। हाँ, कभो कभो तो डबल डबल पाई जाई थी। बटुअरे हई पाँच छह साड़ी नई नई, वही मा से एक साड़ी हमहू दई दिया बिट्टी का। अरे बिट्टी, तू रोवा ना, जब नैहरे आई है तोहार सग भौजाई नहीं पूछत बा त हमरे सब तुहका पूछब। अब आज के बाद जान लिया, हर साल तोहरे खिया त्योहारी जाए। हाँ, चाहे घुघरी आए, चाहे खिचड़ी आए, चाहे पंचमी आए, चाहे होली आए। अरे मोटका दुलहिन, कहूँ हमार पतोहिया तोहरे सबका न गरियावे। अरे आ काकी चटकीला कैसी तैसी, हमका बोल के देखे तो बताई वनके, गरियावे तो बातें छोड़ दिया। और का काकी, जब वही नहीं पूछती हैं तो का हमरे सब न पूछब? हाँ? चला बिट्टी चला, चला घरे चला, बढ़िया बकायदे ढूढ़ी ऊढ़ी बनावा जाए। आज खिचड़ी के दिन हुए, बढ़िया उड़दे के खिचड़ी बनाई बाटे, बढ़िया घी डार के, दही डार के ओका खाई, और दखिनाही तहरी बनाए बाटे। अरे जीजी, पूड़ी, पनीर का सब्जी, कचौड़ी, कुल बनी बा घरे। हाँ बिट्टी, चला, चला प्रेम से खा पिया, अपन लड्डू वड्डू बांधा जाए, तब चला जाए मेला वाला देखे, आ बढ़िया से बकायदे खिचड़ी उचड़ी मनाई लिहू, तब जायु। हाँ। अरे भौजी, एक ठो तोहरे सब जनी हयू कि जवन हमार सग भौजाई ना हुआ, तब हमरी ताई एतना सोचती हयू। एक जनी हमार सग भौजाई है, पूरा जर जमीन खेती बाड़ी कुल लइके बैठी है हमरे माई दादा के, लेकिन तब हमका नाई पूछतीन। चला ठीक बा बहिनी, तू चला घरे, वनसे तो हमरे सब बाद में निपटब। हाँ, चला काकी, चला, चला बिट्टी के लइके चला घरे। आ बिट्टी, आ, आ, चल हमरे मोटका दुलहिन के घरे। सब बहिन बिटिया का आशा रहत है बहिनी कि हमरे नैहरे से घुघरी खिचड़ी आवे, त्योहारी आवे, हमरा भाई भतीजा आवे, हमार हाल चाल लिए। बहिन बिटिया धन कै लोभी नाय हुआथिन, प्रेम कै लोभी हुआथिन। हे बहिनी, आरी बगली जब सबके नैहरे से त्योहारी आवत है, और केहू केहू के नाय आवत, तब बिटिया का सोचत हिन? इहे सोचत हिन बहिनी कि भेजा माई लाई चूरा, आई गई खिचड़िया। भेजा माई लाई चूरा, आई गई खिचड़िया। मनवा में उठाता रे, मनवा में उठाता रे, खुशी की लहरिया। भेजा माई लाई चूरा, आई गई खिचड़िया। कहो हे बड़की जिज्जी, अपने चारों बिट्टी खिया त्योहरिया तो पहुँचाइन दिया गा बाटे, लेकिन जिज्जी, अगर बिट्टी उट्टी मेलवो देखे आए जातिन, त केतना नीक लागत। हाँ जिज्जी, अगर चारों जनी आए जातिन मेला देखे, त जान लिया अपन घर भरी जात है, केतना नीक लागत। सही कहती है बहिनी, बहिन बिटिया घरे आवत हिन, त केतना अच्छा लागत है। ए जिज्जी, हम तो कहत हई फनवा कई के बलवाई लिया चारों बिट्टी का। आइ जाए चारों जनी, त सब जनी इकट्ठा होई के बढ़िया सज बज के मेला देखे चला जाए। अरे बहिनी, आइ जइहें सब जनी त खर्चवो त लागे। अब कुछ नाय त सबका थोर बहुत पैसा कौड़ी त दियइन का परे। काहे से नैहरे अइहें, त वनहु सबका आशा रहे कि भौजी कुछ दिए मेला वाला देखे का। अरे काकी, वकै चिंता ना करा। हाँ, आखिर उनके भैया लोग कमात नाय है। तब का जीजी, का हमरे सबका अधिकार बा उनके भैया के ऊपर, बहिनियों का अधिकार हुआ था भाईन के ऊपर। और का, जब अपने सब नाय आवत रहन बहिनी, तो ओनही सब तो आपन बनावत खवावती रही, देखभाल करती रही। और का बहिनी, भले शादी बियाह होइगा, अपने ससुरे चली गई, लेकिन तो उनके हका अधिकारवा तो हइये बा नैहरवा मा। अरे दुलहिन, तोहरेन सबके एतना नेक विचार बा, ऐसे सबके भौजाई सोचे तो केतना बढ़िया रहे। हाँ काकी, बतिया तो ठीक है बा, लेकिन कुछ नंदिये ऐसे हुआ थिन ना कि जौन भौजाइये के ऊपर अधिकार जमावे लागा थिन। सही कहती है भौजी, हमरे गाँव में एक जनी ऐसे है, सोचा थिन कि हमार माई दादा हमहिन का कुल दई दिए, भाई भौजाई जाए चूल्ही भार में। बतावा बहिनी, ये ऐसे वैसे नंदी परी हैं। देखा बहिनी, जैसे हमरे सब बियाह के अपने ससुरे आए हैं, अपने ससुरे में अपन अधिकार जमाई थी, वैसे बहिनी बिटिया के चाही कि अपने ससुरारी में अपन अधिकार देखावे, नैहरे में भौजाइन के अधिकार देखावे दिए। और का जीजी, जब नंद भौजाइन की जिंदगी में इंटरफेयर नाय करती, तबे भौजाई नंद खिया बढ़िया घुघरी खिचड़ी पहुँचावे, त्योहारी पहुँचावे, और हौका मौका बलौबो करे प्रेम से। बात तो सही कहती है भौजी, लेकिन हम तो अपने भौजाई के जिंदगी में कौनो इंटरफेयर नाय करित। वो जैसे मन कहे तैसे रहे, जैसे मन कहे जवन करे, हम कुछ बोलित नाय, लेकिन तब हमका नाय पूछती। बहिनी बतिया सही कहती है, कुछ जनी वहू मेर के रहथिन। का करे बहिनी, नैहरे में कुछ देखे होबे न करी है कि नंद के कदर कैसे करी जात है। न उनके भौजाई रही हुए, न उनके कदर कहियो होती रही हुए, तो का तोहार कदर करे? लेकिन बिट्टी तू चिंता ना करा, हमरे सब हई, हमरे सबके रहते तुहे कौनो चीज की कमी अब न महसूस होए। तो जीजी लगाओ तू ना फोनवा बिट्टी उट्टी के लगा। अरे हाँ बहिनी, हम तो भुलाइन जात रहन, रह जा लगावत है। फोनवा उठावत ना है, का जानी खिचड़ी उचड़ी खा बिरानी है का? हेलो, हेलो भौजी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते चंपा बहिनी। अरे बहिनी, खूब अकेला अकेला खूब खिचड़ी दही काटती है। हाँ भौजी, सही कहियो, हम पूरा खिचड़िया खाए बैठी है। हाँ बहिनी, तब तो हम जानी गयन, घिया हिया ले महकत बाय। ए भौजी, एतना ना ललचिया, भैया कह दिया गाड़ी स्टार्ट करे, अब बैठ लिया गाड़ी पर चली आवा हमरे घरे, ढेर के खिचड़ी बनाए है। अब भक्तू बहिनी, तू गजब बात कहियो, हम तोहरे खिया खिचड़ी खाए आउब कि तू आउबू हिया नैहरे खिचड़ी खाए? अरे भौजी, मजाक करती रहे, लेकिन बहिनी हम फुराई कहत हई, जानियो। हे देखा, वो बिट्टी आए हैं तोहरे बगलिया वाली काकी के बिटिया, सितारा बहिनी। अरे राम हो, सितारू आए हैं, बहुत दिन होइगा वासे मिली नाय है। राम दे बड़ी मोह लागत भौजी, कहियो फोनवा नाय करतै। अरे तो बहिनी वही के मारा तो कहत हई, वनहु आए हैं, आ तुहू चली आवा, आवा सब जनी चला जाए खिचड़ी के मेला देखाए। अरे भौजी सही कहत है। और का बहिनी, आज खिचड़ी के दिने झूठ बोलब? अरे भौजी, खिचड़िया के मेलवा देखा हमारा मना कहत रहा, लेकिन आगे पीछे, आगे पीछे करत ही रहन, लेकिन अब तक फोन कई दे है, हम तुरंत आवत है। ठीक बा बिट्टी, तू जल्दी तैयार होई के फट से पहुंचा, हमरे सब चलत हई, तब लग लड्डू अड्डू बांधब। चला ठीक बा बिट्टी, तैयार होई के आवा, हम फोनवा धरत हई। ठीक बा भौजी, नमस्ते। हे जीजी हे, यही लागे मझिलकी जनी के लगे फोन कई दिया। हाँ सही कहत है, यही लागे सबके लगे लगाई के बताई दी, तब वही लागे अपने सब चली। हेलो, कौन? अरे हम बोला तानी, तोहार भौजी। जा भौजी, तोहार मजाक करे वाली आदत छूटी ना है, हम तो कही के हुए। त का करी बहिनी, नंद से ना मजाक करे जाई त का हुआ गौवा वाले से मजाक करे जाई? नाई नाई भौजी, मजाकवा करत ही तब मजा आवत है। अच्छा हे बहिनी, आज खिचड़िया के मेलावा हुए, देखे अउबू कि नाई? आज चली आवा बहिनी, चला सब जनी मेला देखा, आ संझा सब जनी इकट्ठा बटुरा, आपन बोला बतलावा जाए, खूब हंसी मजाक हुए। अरे भौजी, तई तो हमरे मन का ही बात कही दे। हाँ, कि तो वही रक्षाबंधन में सब जनी इकट्ठा हुई थी, कि तो यही खिचड़ी के मेला के दिने। तब्बे तो कहत है बिट्टी, चली आवा, तोहार बड़की दीदी आवती है। हाँ, दीदी आवती बे? हाँ, अबही के फोन किहे रहन है। अरे भौजी, तब तो हम जरूर आउब। हे बिट्टी, सितारा बहिनी आए हैं, काकी के बिटिया। अरे राम हो, सितारा दीदी आए हैं। अरे भौजी, तब तो हम जरूर आउब। बहुत दिन होइगा वनसे नाई मिली है। बहुत बढ़िया मनई रही बेचारा, लेकिन जब से बियाह होइगा, का जनी काहे जल्दी अउबे नाई करतीन ससुरारी छोड़ के। अरे त बहिनी का करबू, कुछ मनई के नसीबियो भगवान का जनी कौने कलम से लिख दिया थे, का जनी सौतन में लिख दिया थे, न नैहरे में सुख रहे, न ससुरे में सुख रहे। हाँ भौजी, ई तो बतिया सही कहत है। अच्छा ठीक बा बहिनी, तैयार होइके झटपट आवा, और हमरे सब तैयारी करत है। ठीक बा भौजी, त फोनवा धर, हम तुरंत तैयार होइके आवत है। हे जीजी, छोटकी बिट्टी के लगा लगाई दिया फोनवा ही लागे, वनहू आशा लखती होइहैं। लेकिन ललकी, वही तो सुनेन बम्बई गई रहीन। नाही जिज्जी, बम्बई से आए हईन। वही दिना फोन किहे रहन हम उनके लगा, कहत रहीन कि भौजी आए है घरे। चला बहिनी, तब वनहू बलाई लिया ही लागे। हेलो, के बोला तानी? हेलो मैडम, क्या आप बसंती जी बोल रही हैं? हाँ, हाँ, हम बसंती तो बोलत हई, आप के बोलत हई? अरे, हम बगल वाले गांव से बोल रहे हैं, आपके हस्बैंड मेरी ननद को भगा ले गए। आय? ई का कहती है बहिनी? अरे बहिनी, हम सही बोल रहे हैं, आपके हस्बैंड मेरी ननद को ले गए भगा के। ओई रे मोरी मैया, ये उछिन्नी गाड़ू गा रहे बाजारी मिठाई खरीदे, मिठाई खरीदत खरीदत लौंडिया लइके उड़ी गए। के हुआ बहिनी तू, हाँ? काहे हंसती हयू? तोहरे नंद का भगाए लइ गए और तू हंसती हयू? अरे बसंती बहिनी, हम तोहार बड़की भौजी बोलत हई। ओ ही रे मोरी मैया, जा भौजी, तू तो हमार जियरा ही निकाल लिहू। अरे बहिनी, बड़की जीजी बतिया सही कहतिया है, नंदुआई उड़ाई नाई लइ गए तू का? बक भौजी, तोहरे सब जनी बहुत मजाकिया है। राम धे, जियत मनई मार डरावा। हाँ, नाही तो आज त्योहार एक दिने हमार त्योहार जगाए दिहु सब जनी। अरे बहिनी, मजा आइ गे, मजा। हाँ, हमार जीव निकाल लिहु, तोहार मजा आइ गे। अच्छा हे बहिनी, सुना, हम कहत हई खिचड़ी उचड़ी खाए कि ना है बहिनी? खाए लिया भौजी, कब्बे ना बनायन, बढ़िया पूड़ी उड़ी छानन, और खिचड़ी उचड़ी बनायन, बूढ़ा लइ गई चढ़ाई वढ़ाई, और ओकरे बाद बैठ के खाए लिहन गरम गरम। त हे बहिनी, ससुररिया में खिचड़िया खाबू कि नैहरवा अउबू खाए? हमरे सब बनाए के धरे हई दू दू भदियाला खिचड़ी, तहरी, पूड़ी, कचौड़ी, पनीर, सब बनाए के धरा बा, हियाँ इंतजार करत हई हमरे सब। और तू अबहीं अउबे नाई किहू। त भौजी बलाई हूँ का आई? अरे बिट्टी झूठ ना बोला, कहिया से फोन कइके बलावत हई, ई कहा कि दुल्हा छोड़ के आवक मनई नाई कहत बा जाड़ा मा। हाय रे मरी मई, जा भौजी तोरे शरमी नाई लागत। हाँ, हाँ, काहे शरम लागत? नंद से न मजाक करब तो का हुआ बूढ़ा से मजाक करे जाब? अच्छा ये भौजी, ई बताओ, मेलवा लागे कि ना लागे कोहड़ौना बाबा पे अबकी? हो देखा, अरे बहिनी, छिटकहवा बाबा भंडारा हुअत बा, कोहड़ौना बाबा मेला सबेरहिन से लाग बा, बाजा वाजा बाजत बा। फुरे भौजी, तब का बहिनी, और वही ताई हम फोनवा किहन तोहरे लगा। जानती है, बड़की बिट्टी आवती है, मझिलकी बिट्टी आवती है, और रामपुर वाली बिट्टी आवती है। हे बहिनी, तुहू चली आवा। फुरे भौजी, सब दीदी आवती हैं। हाँ बहिनी, सब जनी के लगे फोन किहे रहन, सब जनी आवती हैं तैयार होइके। और एक काम करा, तुहू तैयार होइके चली आवा। और काकी के बिटिया आए हैं, सितारा बहिनी। अरे भौजी, सितारा दीदी आए हैं, तब तो जरूर आउब। अच्छा ठीक बा बहिनी, अब फोनो हम धरत हई और जल्दी तैयार होइके आवा। हाँ जीजी, अब फोन धरा, अब चला हाली हाली तैयारी करा जाए। ठीक बा बहिनी, फोन धरत हई, आवा सब जनी। ठीक बा भौजी, धरा फोनवा, आ हमरी तरफ से सबही जनी का हैप्पी मकर संक्रांति। हाँ बहिनी, हैप्पी हैप्पी खिचड़ी। हैप्पी खिचड़ी। मम्मी हो, मामी बहुत मजाक कराथिन। हाँ भैया, तार मोटका मामी ऐसे हइये हैं, रोवत मनई का हंसाए दिए। अब चला बहिनी, हाली हाली घरे पहुँची, आ जल्दी जल्दी लड्डू वड्डू बनावा जाए, खिचड़ी मनावा जाए। अरे लड्डू यौ ढूढ़ी बनाई लिया जाए, चला मिलजुल के खिचड़ी मनाई लिया जाए। अरे ढूढ़ी और लड्डू बनाई लिया जाए, चला मिलजुल के खिचड़ी मनाई लिया जाए। हो चला मिलजुल के खिचड़ी मनाई लिया जाए। अरे बांधी बांधी ढूढ़ी लड्डू खाई लिया जाए, चला मिलजुल के खिचड़ी मनाई लिया जाए। अरे बांधी बांधी ढूढ़ी लड्डू खाई लिया जाए, चला मिलजुल के खिचड़ी मनाई लिया जाए। अरे सब भौजी लोगन का आशीष दिया जाए। हाँ हाँ, सब भौजी लोगन का आशीष दिया जाए, चला मिलजुल के खिचड़ी मनाई लिया जाए। सब भौजी लोगन का आशीष दिया जाए, चला मिलजुल के खिचड़ी मनाई लिया जाए। अरे मोरी मैया, यतना लड्डू, यतना मेर के लड्डू बनाई देहे हैं हमार भौजी लोग, हम तो देखिन के हैरान होई गयन। कोहो भौजी, के खाए यतना लड्डू? अरे बहिनी, तोहरे सब जनी ताई तो बनाए है, तू सब जनी खाबू ना? अरे भौजी, खावा तो जाबई करे, लेकिन यतना लड्डू के खाए पाए? ए बिट्टी, खाइन की ताई खाली ना बनवा गबा। अरे खाबो करबू, लड़िका बच्चा खइहैं, अब अपने घरा न लइ लइ जाबू। और का बहिनी, अपना सब जनी त नैहरे चली आयु, खाई लिया था, आ हमार नंदुआई वैसे घंटी बजावे। नंदुआइयो के हिस्सा त लगावे के परे। त बहिनी ढेर के बनावा गा बाल हौले, तौने जब जाए लागा सब जनी त एक एक गठरी लइके जा, अब अपने बूढ़ा का, बुढ़ऊ का, नंदुआई का सबका खवावा। तब्बे तो सब जनिहैं कि इनके नैहरवा से इनके भौजी वौजी लड्डू बांध के देहे हैं। हाँ भौजी, सही कहियो। और का, तब्बे तो जनिहैं कि आज खिचड़ी हुए। और का बहिनी, हमरे सब तो अपने घरे रोज बनौबे खाबे करी थी, एक दिन तोहरे सब की ताई कुल बनाई दियब तो का होई जाए। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का हो चटकीला बहिनी, केस आज हमरे घरा दर्शन दे दिहो? अरे बड़की जिज्जी, अपने पाप का प्रायश्चित करे आए हई, आए हई तुसे माफी मांगे। हमसे माफी मांगे? अरे बहिनी, हमसे कौने बात की ताई माफी मांगे आए हई? अरे बड़की जिज्जी, हम जानी गएन कि सास का और नंद का अपमान नाहीं करे के चाही, नहीं तो अपनो एक दिन अपमान सहे के पड़त है। काहे बहिनी, का होई गवा? अरे बड़की जिज्जी, गए रहन अपने नैहरे, हमार भौजाई हमका खदियर के भगाए दीहिस। राम दे कहत हई जिज्जी, हमका इतना बुरा लाग, इतना बुरा लाग कि हम राही भर मा रोते आवत हई। आवा जिज्जी, वही घरे हमार जन्म करम भा, वही घरे हमार माई दादा हमका जियाइन पालिन, पढ़ाइन लिखाइन, और शादी ब्याह होइगा तो हमार घर परावा होइगा। हमका तो जिज्जी वैसे नाई टाइम रहत अपने नैहरे जाए का रोज, लेकिन तीज त्योहार का कम से कम हमार भौजाई हमका पूछ लिए, नाई हमरे घरे हाल चाल हमार केउ लिए चला आवे, तब भले रहे। उल्टा हो देखा, हम गबो किहन तो हमका मार के खदियर दिहिन। अच्छा तो भवा, बहुत अच्छा भवा, जब तू हमरे बिटिया के मार के भगावती रहिउ, और कहियो खोज खबर नाई लेती रहिउ कि कैसे बा, कैसे नाई बा, जियती बा कि मरती बा, तब बड़ा नीक लागत रहा। आज अपने ऊपर परा त तुहे बड़ा दुख हुअत बा, तकलीफ हुअत बा। अरे अम्मा, गलती होई गई, माफ कई दिया, अब दोबारा ऐसा काम ना होई। ए बिट्टी, चला बिट्टी अपने घरे चला, हमहू तोहरी ताई ढूंढी लड्डू बनाई के धरे हई। चला भौजी, एक काम तो नीक भवा कि भगवान तुहका खिचड़ी के दिने सद्बुद्धि दे दिहिन, लेकिन हमार मोटका भौजी हमका इतना आदर सम्मान से बलाई ही अपने घरे, तो ऐसे कैसे चली जाबे? अब पहले अपने बड़की भौजी खिया बढ़िया लड्डू वड्डू खाई लेबे, तब तोहरे खिया आउब भौजी। चला चटकीला बहिनी, दिया रायु कम से कम दुरुस्त तो आयु, सुधर तो गयु। ई कहे जीजी, जान लिया आज खिचड़ी दिने बहुत बड़ी खुशी मिली गई। त कहो चटकीला जीजी, मेलवा देखे न चलबू? अरे बहिनी, काहे न चलब? हमारी नंद आए हैं चार चार जनी, पाँच पाँच जनी, त काहे न मेला चलब? अब मेला चलबे करब बहिनी, अपने चारों नंद का लइके चलब मेला। अरे तो चटकीला बहिनी, बहुत खर्चा लागे। कौनो दिक्कत ही नहीं ना जीजी, 5000 खाता मा से निकाल के लाए हई, अब्बे सबका बांटब और सबका मेला देखाउब। अरे वाह, आज मंगलवार हुए, हमें लागत बा आज बजरंग बली जी के साक्षात कृपा होई गे हमरे सबके ऊपर। जान लिहु चटकीला बहिनी, सास नंद के साथे खुशी खुशी रहबू, तबे जीवन के असली आनंद मिले। अरे बहिनी, का टुकुर टुकुर लखत यहाँ, लड्डुए बने के धरे है, अउबू ना खाए सब जनी? सब जनी लड्डू खा, और मोटका जीजी की तरफ से सबका हैप्पी हैप्पी मकर संक्रांति, हैप्पी हैप्पी खिचड़ी ललकाऊ की तरफ से, हैप्पी हैप्पी लड्डू दखिनहाऊ की तरफ से, गुठलाऊ की तरफ से सबई भैया बहिनी दीदी लोगन का हैप्पी हैप्पी मकर संक्रांति। वीडियो कैसे लाग भैया बहिनी, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए, नीक लाग होए तो लाइक ठोकत जाए।